एकदम सही बाटे, दखनैया का पानी चलत रहा गेहूं वाले खेते में, उही में से हमहू कटाई लेत है, ओसी ज्यादा हमार होई जाए, आ कम पैसा लागी, आ फिर अपना सींच लेब, हाँ। बहुत होशियार है मटका तू, हाँ। अरे मोरी मैया हो, अरे मोरे बप्पा, ई कुल पनिया कहाँ चला जात बा दादा? यहाँ हमार खेतवे नाहीं सिंचात बाटा, आखिर कहाँ चले कुल पनिया? हाय रे मोरी मैया, हाय रे मोरे बप्पा हो, ई बड़के जीजी कटाए हैं अपने खेते में। चला थी बताई था ने, देखी कबर निक लगत तो नाहीं बाटा, कमी खड़ी के तमाशा देखत है, अपन खेत से भरवावत है, मने लगाए रहे अपने खेते में हम, अब सींचत है अपने खेते में। अया बड़के जीजी, मने हो देखा दादा, हम लगाए ही बोरन अपने खेते में सींचे खातिर गेहूं, बड़ा होइ जात बा, सींचे बिना काज बाटे। आ लगाए लेत है, काट लेत है ये अपने खेते में। अरे सींचे खातिर पैसा दे के सींचा ठीक बाटे, फ्री फंड का ना सींचा, हाँ। हम कहाँ काटे है ई दखना हो? तू नाहीं काटे हो बड़की जीजी, तब कैसे कट के बाटे इतना बड़ा घोला? आ चूहो को नाहीं चाले बाटे कि इतना बड़ा घोला बनाए दिया बाटे रे, खुरपा से काटा लागत बाटे, हाँ, खुरपा से काटा लागत बाटे। खुरपा पर तो नाहीं लुकवाए हो तू, कहूँ जीजी हो, हाँ? इतना टाइट मेरी बाटे ना कि चूहा नाहीं काट पाई, हाँ? तू ही काटे हो जीजी, झूठ बोलत हो हमसे। हम नाहीं काटे हई, बहिनी हो, कट गए होई। कहत ही ना जीजी, सचा बोल दियो, हाँ, चुप्पे चाप, गुस्सा तो दिलाओ ना हमें, बताई देत हई। आजा भला बनाई के देखना है, हम काटब रे बहिनी, आ जनबे करत ही हम तुरंते सींचत ही, हम तुरंते पैसा दियत ही ना, मने हम काटब, हमें कौन जरूरत बाटे? अरे हमार गेहूं तोहरे ही तो बोरिंग से सींच जात है, आ तोहसे हम धोखाधड़ी करब, ऐसा तो होए नाहीं सकत है। अरे कैसे कट गया होई, हमें नाहीं पता बाटे। चलो ठीक बाटे जीजी, अगर जब तू काटे होतू ना जीजी, तो भुलाए जातू, हाँ, भुलाए जातू कि दखना के बोरिंग से तू पानी सींचबू अपने गेहूं लेके जा पाइबू, हाँ। कब्बो, हाँ, कब्बो नाहीं सींचतीन तोहर खेत हम, हाँ, चाहे बिलाए, चाहे जौन होत तोहरे खेत में, हाँ। अरे जा दखना जा, जैसे ना तो तू नाहीं सींचबू ना, तो कोई सींचबे नाहीं करी हमार खेत, हाँ। जाई दादा घरा, खाना वाना खाए के ब्यूटी पार्लर तो जाए के बाटे, दुकनिया पे खोले के बाटे। नाहीं तो केतना ग्राहक आइहे, चला जइहे वापस लौट लौट के, खुला ही नाहीं बाटे अबहिन। चश्मा लगा के हैंडसम लगताड़ा, साउथ वाले हीरो से न कम लगताड़ा। तोहरे के दिल हम तो देहबे करेजा, तू तो बम लगताड़ा। ओ तोहरे के दिल हम देहबे करेजा, तू तो बम लगताड़ा। ला ला ला। देखी ले केतनो लइका नजरी से हमरे उतर जाला है। देखी ले केतनो लइका नजरी से हमरे उतर जाला। जब जानी के मैसेज आवेला, दिलवा के धड़कन बढ़ जाला। आ ये ललका, लव तो खनवा खाए लेती बहिनी हो। काहे कि पार्लरवा तो खोले के बाटे, बहुत देर होइ जात बाटे। आ सुनत हऊ ललका कि नाहीं सुनत हऊ? कहाँ बड़के जीजी, खुद काहे के लइ लिया तू, जनबा करा से केतना काम रहत है घरा। अरे हमें पता नाहीं रहा ललका तू काम करत हऊ। अच्छा लाओ खनवा खाई, जल्दी जाई ब्यूटी पार्लरवा खोली दुकनिया दादा। और टिफिनिया हमार पैक करे हो कि नाहीं करे हो ललका हो? अरे जीजी कुल पैक बाटे, टिफिन उफिन पैक कर दिए पहले, हाँ। लड़कवन के कह दे काहे ला बड़की जीजी कह दी टिफिनिया पैक ही लग गया। बहुत अच्छा करी ललका बहिनी, लाओ खनवा खाए ली। अच्छा या जीजी, खेतवा सिंचान कि नाहीं सिंचान? हेलो, खाए लिया। का बताई ललका हुआ, जनतू नाहीं, इधर कन्हा खेतवा में से काटे रहन पनिया, हाँ, कहीं ला सींच ली अपन गेहूं खेतवा, लेकिन पतवा काटे पता नहीं कहाँ से आई के आधे खेत भरा, हाँ, आधा बाकी रहा, तुरंते टपक पड़ी से, हाँ, बंद करो, बंद कर दी जाए के, बोरनिया जन कटा रहे ना। और ओकर पूरा शक हमरा ही ऊपरा जात रहा, लेकिन हम कहीं न कैसे बहाना बनाए के अपन ऊपर से शक दूर करी ना, हाँ, नहीं तो राम जाने भगवान जाने पानी पी पी गरियावत, हाँ। हाँ, हमार बड़के जीजी भल कहा तू कौनो न कौनो बहाना कइके भैया वसी पीछा छुड़ाऊ दादा, नहीं तो राम जाने जब तक पूरा गाँव वालन का बताए ना देतू तो तब तक सांस नहीं लेतू। हाँ जीजी, इतना रदिया देख नहीं या। तो का का बनाए हो? दाल बनाए रहन जीजी हो, और भुजिया के सब्जी बनाए रहन, और एक ठो आमलेट दे दिए है तुम्हें, और जानतू नहीं, और मूली के साग बनाए रहन, हाँ, और चावल बाटा। वाह, इतना सादा आइटम बाटे खाए के, तब तो मजे आ जाई। हाँ, हमार जीजी खाओ अब। खाए के बताओ कैसन बना बाटे? बहुत नीक बना बाटे ललकी रे, सही में। हाँ, हाँ, कितना मजा आएगा खाए में। जाए जीजी, तार टिफिनिया लइ आए, ब्यूटी पार्लरिया वाला तार बैग वाला लइ आए जीजी, हाँ। हाँ, ललका जा जल्दी लइ आ बहिनी, बहुत देर होइ जात बाटे, काहे कि ऐसे जल्दी खाए के निकल दिया, हाँ। हाँ, हमार जिज्जी, जाइत है। हमार देवरनिया कितनी अच्छी बाटे दादा, दरिया दरिया लाए खाए दिया था, ब्यूटी पार्लर चली जाथिन और टिफिनिया पैक कर देते, लड़का बड़कन के ख्याल रखा थे, टिफिन पैक कर देते, उनके तैयार कर देते, 5 बजे, 4 बजे उठा था हमार देवरनिया, हाँ, लड़कन के लंच वंच बनाई, हमार लंच बनाई, खाना पीना, चाय बनाई, नाश्ता करवाई, कुल कर दिया था, हाँ। और हमें देखो, सिर्फ हम ब्यूटी पार्लर चल जाते और खेती बाड़ी के काम कर लिया थी, लेकिन हमार देवरनिया यहाँ घर में तब का तहर यहर करा था, पूरा कपड़ा लत्ता कुल धुरा था। बहुत नीक देवरान पाए है हम, हाँ, वैसे कदर करब अपने देवरान के हम, हाँ, कि खोए ना दिया बन्ने। तो बता भैया बाबू बहिनी लोग, हमरा देवरनिया खानी तहरे लोग के देवरान है चाहे, ऐसा ना होइए ना तो नीक कर ले उनके साथ भोलापन अच्छे से रहा ना तो देखो ना ऐसे हो जाइए, कबो ना कबो ना तो दिल पिघली, इंसान तो होइए, हाँ। ऐसे मिलके रहे चाही देवरानी लोगन के बहिन के तरह, हाँ, कि बाहर के लोग केतना केतना बात बीत बनाए, लेकिन हमरे लोग कब्बो, हाँ, कब्बो नाई कहू बात में परेन, हाँ, कब्बो नाई कहू बात में परेन। वैसे हमरे लोग के बनबा करत है, हाँ, ये जौन चीज मांगत ही कुल चीज लई आवत ही, हाँ, इन्हें जौन खाए मन करत ही, उ खाए मन लई आवत ही। इनके साजे खातिर रोज गोलगप्पा लइके आवत ही इनके खातिर हम, हाँ, और इनके खातिर अभी जाए बाटे सुनारे दुकानी पे नौलखा हार बनवाई अपने देवरानी खातिर, हाँ। ए जीजी, हले ये तहर बैगवा बाटे, हम टिफिन अफिन कुल रख दिए है, ठीक है? और टाइम से निकाल के खाई लियो, ठीक है? ई नहीं कि काम के आगे खाबे ना करी खाना। हाँ, काम अपनी जगह और खाना पीना अपनी जगह, हाँ? पहले खाना पीना के फिर काम दूजा, ठीक है? देखा थे भैया बाबू बहिन लोग कितना फिकर करत है हमार, देखत है? अरे ठीक बाटे दादी अम्मा, खाई ले अब, ठीक है? इतना फिकर हमार ना करो, हाँ? काहे ना करी हो बड़के जीजी, तहार फिकर काहे ना करी? अच्छा ठीक बाटे, करो, हाँ, अब जात हई हम। ठीक है बड़के जीजी, बाय, ठीक से जाओ, हाँ। ठीक है ललका, बाय, हाँ, जल्दी आइब। बताओ तोहरे खातिर का लेके आ जाब समोआ के? मोमोज ले आओ, मोमोज खाए मन कहा था और आइसक्रीम। ठीक है, ठीक है, ले आइब। और कुल ठीक बाटे, बड़का सही टाइम पे खोले दुकान है बहिन। ए बड़की जीजी, बड़की जीजी, का बे दखना, का काम बाटे, जनी आई गयो, बताओ। का कह रही तहारे? ए बड़की दीदी, का है ना, एकदम हमें दुल्हन की तरह तैयार कर दो, काहे कि हमें अपने भतीजे की शादी में जाए बा ना, तो एकदम सुंदर हमें दिखे चाहिए, तो ही ना तो निक के सपराओ जिज्जी हो। अरे तू ओकर टेंशन ना ले, तू एकदम खूबसूरत सजाए बा, हाँ, तू अपने आप के ना पहचान पाइबू शीशा में, हाँ। आज तुम्हें हम बताइब दखना, कैसे तू हमार खेत नाई सींचू ना। आज देखा तहार जौन मेर मेकअप करब, जौन मेर मेकअप करब कि तू खुद के नाई पहचान पाइबे कि हम होई, इतना बदसूरत लगबू तू। देखू आज तू। तो बताओ दखना, तुम्हें कौन मेर मेकअप चाही? अरे जीजी, मेकअप के हमरे कुछ समझ में नाई आवत जीजी, बस इतना नीक तैयार कर दो कि दुल्हन लागी एकदम, हाँ। शादी में एकदम खिल जाई हम। तो ठीक है, दुल्हन मेकअप करे के बना तोहार। हाँ, हाँ, जौन तुम्हें समझ में आओ, मेर कह दियो, हाँ, लेकिन हम सुंदर दिखे चाहिए थे एकदम। हाँ, हाँ, दखना, तू टेंशन ना लियो, उ कुल हमार जिम्मेदारी है, हाँ, तोहार सुंदर दिखब हमार जिम्मेदारी है, हाँ। ये का हो जीजी? ये फाउंडेशन है, इसे लगाने के बाद ना आप और खूबसूरत लगोगी। ए जीजी, का कूचा लइके हमरे कलर करत हो का जीजी? अरे नहीं दखना, ये तो ब्रश है, ब्रश। इसको लगाने के बाद ऐसे मुंह पे करते हैं, हाँ। अच्छा, अच्छा जीजी। दखना, अपना मुंह बंद करने रखना है, तुम्हें कुछ नहीं पता है तो मत बोला करो अब। ठीक है जीजी, नहीं बोलब, नहीं बोलब जीजी हो। ये लिपस्टिक लगा रही हूँ तुम्हारे पे। आ करो, आ करो, आ, आ। हाँ? का हुआ बड़की जीजी? कुछ नहीं, कुछ नहीं। लो, हो गया आपका मेकअप। दखना है जीजी, बताओ हम कैसे लागत है? खूबसूरत लागत है जीजी? हाँ, हाँ, आप बहुत खूबसूरत लग रही हो, इतना खूबसूरत कि आप शादी में जाओगी ना, सब आपको देख के खूब हंसेंगे, खूब, हाँ। हाँ? सब लोग देख के हंसेंगे का जीजी? हमें जोकर तो नहीं बना दी, सब लोग देख के हंसी हमें। अरे नहीं, नहीं, सब लोग देख के हंसे ही मारे नहीं, सब लोग तुम्हें देखते रहिए, देखिए एक बार जो तुम्हें, ठीक है, ये हमार कहे के मतलब रहा। अच्छा, अच्छा। बता जी, तोहर कितना पैसा बना? ए, तुम्हें समझ में आओ, दखना दे दिया, ठीक है, हमारा नहीं करब। हे जीजी, तो घरा ले लियो पैसा, जीजी, यहाँ भूल गए परसवा लावे, ठीक है जीजी? ठीक है, ठीक है, ले लिया, हाँ, जाओ तू। आज तो ता देखो कौन मजाक उड़ात दखना, तू ही जानबू।